चली, ले ली ऊपरी, केउ देखात ना बाटे। ए चोट्टनिया, तू उठिया ले जा ऊपरिया ता। कहाँ चोट्टिन कहती है हमका? ऊपरी हम ता चोराव दी का? तो ई का करे बिना ले बाटू, हाँ? देखत है झुरानी है कि ना देखत है, टूट जाता है, का चलते से हम किया, फिर तो हमके सही से खड़ी कर दिए का। हम कहा थी तो का जरूरत है हमरे ऊपर ये लगावे का? अरे ये पिल्ला उल्ला एक तोड़ा तोड़ा हमके लाओ, सही से खड़ी कर दी। नहीं, तू राज हमार कुकुर बिला तोड़े जा, ठीक बा? चुप मार के मुझसे निकल जाऊ बस, नहीं तोरे बाबू का हम बोलाओ ना तो बताओ, तोका भेजे बानी ऊपरी चोरावे बिना। अरे भगवान रे, आजकल भलाई के जमाने ना, इन्हें बतावा ले। एमन कौन भलाई माँ करत रहू, हाँ? चोरा के ले जात रहू, उ करत रहू कि भलाई करत रहू माँ? अरे खड़ी करत रहे हम, बस लेके देखत रहे झुराना कि ना, बढ़िया से खड़ी कर दी। चोर कबो ना कहत हम चोरी करे ही, ठीक बा? का हुआ जौन बहुत कुछ करे, का हुआ तो चोरा ले आए? ऊपरी माँ चोरा के ले जात रहे, काल बड़े मेरे बाबू भेजे ने। हाँ, ऊपरी चोरउबे करिहे, ऐसे तू बतावत क्या? इतना मरद जरत ना लगता है, हमार बिटिया ऊपरी चोराए, जौन बहुत टिपिल टिपिल करती है। बाबू, कैसे बोलती हैं, झूठे कहती हैं, ऊपरी चोराए हैं, तो हाँ, नाम लगती भेजे रहे इन्हें। हम कहती हमरे दुअरवा का करे आए बाटी ने, रास्ता वो की जाए कि का करे यहाँ आए बाटी, फिर ऊपरी चोराओ तो आ रही नहीं। हाँ, तो तू ना के दुआरे जा तू रास्ता की, अब रास्ता के तनी के मुंह मार ला होगी तो का था ऊपरी चोरा लेती हैं? तू कब अपने बिटिया के रोक तब लगाए बाटे कि आजे लगउबे? हाँ, जैसे तू बहुत साफ बाटू। और का सही है ये ही हम, अच्छे खानदान से ही हमका ना पता बा, गाँव जान तो कितना जान तो उचाल लेत रहो, पियरस गिरस चोरा चोरा जब घास सीख जात रहो। सही कहा था तू बाबू। गए रहे देखे हमका? हमार रिश्तेदारी में गए ना रहे देखा, ठीक है ना? चोट्टिन अपना बाटू, हमरे बिटिया के बनावत क्या? जे जैसे रहा दूसरे को इससे कहा थे। और ज्यादा टिपिर टिपिर बोलबू ना बहन, तोका खुनबो करब हम, ये जान लो। ए, होश में रहो, बता देता ही। ए, ज्यादा बने है। ए, ए, का होता है? देख ले इनका समझाए ले, हम इनका सही कहते। ए, ऊपरी चोराई ले जात रही नहीं, वो रोके तो हमका मारे लागी। अब बताओ, के ऊपरी चोराए? के मारे लाग? ए नहीं मारी। ए हमका मारे लागी, हमका मारे लागी। मतलब हम आंधा रही, हमका देखात नाई बाटे। तो का करे बिना मैं ऊपरी चोरा दे, अपने समझाए ले, ठीक बा? अरे का समझाए ले, बताओ बेटी, हम का समझाए ले इनका से? हम तो गाँव कही तो देखे का मारत रहूं तो वहीं आए हैं। तो का करे, ये मजा ले आई बाटे, का क्या चुप मार के निकल जा फिर? नहीं, तू लक्ष्मी बाई हो गया, तोरे डर मारे को रास्ता ना चले ना, चुप मार के निकल ले। अरे यार काका, शांत रहते, तू तनिक पता नहीं का इनके से एक मुँह ना लागे चाहिए। गाँव के पिचालिन एक नंबर का। हाँ? देख ला कल्लू, हमको पिचाली ना कहना, तो वो ठिकाए ना, यो जान ले। और वो लड़ंकी एक नंबर के। हाँ, लड़ंकी एक नंबर के। सही तो कहा था। अरे का भा, केथा गुहार मचाए यार, तोहका सबका जना एक ने चाहिए, बाबू हमरे बीमार है, तू सब जौन आटा चिल्ला चिल्ला उठाए दे उनका। वो जौन कोमा में रहे न, उठ गए। हाँ। अरे राजू, तब तो खुशी की बात, ये तोका लड्डू बांटे के चाहिए। तो फिर राजू का लड्डू बाटी बताओ था, जौन उनके ससिए चलते रहे, वो बंद हो गया, एकदम से उठ गया। अरे तो यार, काहे हमार टेंशन ले है यार, 13 दिन बाद तेरह ही खावा दे। ए बिटिया, ए बिटिया, चल घरे, चल। बाबू, तू। अरे मार ना बे। वैसे बोलता है उल्टा सीधा, ससुर के नाती। तोका सबका ये जगह मिली रही चिल्लाई क्या? अरे यार, हम थोड़ी जानत रहे यार, है नहीं लड़त रही यार, अब हमका का पता है, नहीं तो जनता यार काव, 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 काव करे ला, पूरा गांव हो जात है। अरे जनता यार भैया, इनका आदत सबके, तोका जरूरी रहनी है, आउब जनता है, जब तक क्यों पाई जाती, ओके घर घामे ना छाई देती, तब तक शांत थोड़ी होती है। चुप मार के निकल जाना इतना, मैं तोका खून खान के बराबर कर देब, यो जान ले। हाँ, इतना भैया जानता है, वही ओका बेचारी के बताओ, पकड़ के मारत रही यार। के का मारता? अरे, वही काका के बिटिया के यार। हाँ, वो दुई जने रहे ना, हम अकेले हम मार लेम ना। अरे हाँ, उ तो जाना हम देखबे ना अबे। हम अपने घरे के अकेले ही ना, तू गाँव, पूरा गाँव मिलके हमका सतावत बाटे ना, हाँ। रहाई दे। फिर हमरे आदमी कहा था तोका हम बताई थे। वही निहाद आज जे कई घर तू न फूंक दे, तोहार घर फूंके, हाँ। पूरा गाँव के नाच नचाए हा तू और सतावत हमसे। हाँ। का करे आइन बाटे हमरे दुअरवा, सब जन लोखना ले आए बाटे, हाँ? खड़ंजा पे अब ना बोल सकतू, समझत यार कि ना, हियाँ चिल्लाब, जौन करे को कह ले। हटा यार, चली देखी अपने बाबू का। अबे हम आवत है बे। आ रहे नहीं है, सब जने मजा ले रहा, तोका सब जने हम बताई थे। अरे कोमली। हाँ बाबू। तोका का जरूरत रही जो ऊपरी चोरावे के रहे? का करी बाबू, कुछ रहबे ना, बहुत का करब, चोराउब ना। अरे तो तोका वही मिली रही, वही कहन, पूरा गांव छोड़ के वही कहन तोका जाए करन लड़ंकिन कहन। हम सोचे तोका तापे भी ना होई जे तोरे भले खातिर करे ले हम। अरे तापे भी ना, कतो लकड़ी सकड़ी के हो तू काट ला हो तू बगिया से, का जरूरी है ना दूसरे के हम कतो चुरा ले हो तू, का हुई लड़ंकिन कहन तोका जाए करन है? अरे ओकरे हाथ के पाथा इतना नीक नीक ऊपर रहन, हम देखे त हम कहे लाओ लाई ली फिर एक दो ठी। अपना पाथ ना पाबू, अपना घिनात गोबरे का। कबो सिखौबे ना बा, बात पर मेरा हम तोका पाथे कहा ग्रान हमका। हम तोका हम सिखौब, हम? हैं? का करी बाबू, इतनी बड़ी हुई कि अब ऊपरी ना पास पाई, छोटे से तोका सिखावे के रहन है। हम सिखौबे करब, जाए के माता के साथे तब तो घिनात हूँ। अरे हे वाह, जाता हमका जाए देते, चल खाना वाना बनाओ। कहत यार भाई। का बा हो? ई बतावा, खाए पिए में का व्यवस्था करी यार? अरे यार, सोचत हई आलू गोभी मटर के सब्जी बनवाई थी, और आलू पालक के सूखी, और खस्ता पूड़ी, दाल चावल। के मारा यार, बार बार ई दिन ना है, मटर पनीर बनवावा। तू हियाँ जो ना सगियाने गिर जाए लड़के खिलौना, हियाँ हमरे ऊपर का बीतत है, तोका मटर पनीर और खस्ता पूड़ी मटका है। अबे यार, उ सीनियर रहे, हम कहते पेंशनिया, लेकिन पेंशनिया तो यार नहीं कहावत रही से। फालतू ना बोला, बता देते, हियाँ भाग जाया, दिमाग खराब बा, तू और आए के नौटंकी करे यार। हाँ, नौटंकी से याद आया यार भाई, नौटंकी कह दा यार, तोरे बाबू देखे में बहुत शौकीन रहेन। अरे यार, जाबे दिमाग ना खराब करा भाई, हियाँ खर्चा में खर्चा बिड़वाता है। अब भाई मांग ली 10,000 उधार तो मुँह बन जाए। 10 ना आए, 2000 दे। साले नहीं कि 2000 में का होए, बता, बता। पनीर आलू ना आई। पनीर। आ जाओ, ये नहीं, मार, मार, मुँह तोड़ दे, पनीर एक मुँह लेके। अरे। पनीर खा आए बाटू तू। अरे यार भाई, देखा, हमारे काम आ सलाह देब, अपना करा, तो बात या, बाकी सबको भद्दगी कितना, मतलब, तोरे घरे बुराई होए बहुत। हाँ, तो हो जा, हमका घर देश दुनिया भाई, ये तोका पनीरे खवाए यार। हाँ, तो जा, जा, हम ना खवाओ, बताओ, तो बहुत मनी तुरनो खवाए।